कहानी है एक किसान की, एक ऐसे किसान की जिसको पढ़ने लिखने का बड़ा शौक था। पढ़ लिख के फौजी बनने का सपना था। हमेशा उसके अंदर एक जुनून रहता था कि हमको देश की सेवा करनी है। लेकिन उसके माता पिता ने उसको बिल्कुल नहीं पढ़ाया। हमेशा उससे गाय चरवाते। अब चलिए देखिए एक दिन क्या हुआ। घर के मनई बहुत हमार जीव कचुआए हैं। दिन भर हम गाय चराई, बताओ, हमार जिंदगी बेकार होइ गा। इतना पढ़े लिखे और घूमित है गाय चराई थे, बताओ हाल। ये न हट, वैसे ना जाओ ना, मारब तो दुनो पर जाओ। बड़ा खर होइ गा, वहाँ दवाई सोचे नहा छिड़कुवाई दी, तो कभी बहलवस बताए ना, तो पता नहीं कहाँ सारा दिन घूमत है, ओका फुर्सते नहीं है, पता नहीं कहाँ। ए, गाय हम बांध आयन है। अत्ती दुनिया बांध आए हो? बांध आयन है, और काल है 26 जनवरी। हाँ। और काल हम जाबे स्कूल। तो वो का करे? स्कूल जाई, 26 जनवरी है, वो पढ़ाई तो तू जाए नहीं देत हो, तो 26 जनवरी तो चला जाए देव। अरे कौनो में अपन काम सारा दिन करो। हम गाय हम चराई। तो पढ़ लिख के उन्नति ना कर पाए हो, तू गाय चरावो, जो न पेट भरे तब के। वो तो गइवा चराई थे, एक दिन स्कूल चला जाबे तो का, काल 26 जनवरी है। तो बाद में चले जाए रोज कुछ। नहीं, हम जाबे काल। काल बहुत काम है। तब ना जाए देबो, कल हो। काल तू गाय चराई लिहो, और मैं काल जाए कहे तनी थोड़े सर सामान लावे बाजार। काम तहार ना खत्म होई। एक दवाई लावे के छिड़कवाई दी, देखो कति घास होइगा सब। तो मैं स्कूल ना जाए दे तो हमार जिंदगी मारे बेकार कर दी। अरे जानी था जिंदगी में तू बहुत जने पढ़ लिख के कैले नहीं, जौन तू हो कैले हो। हम जाबे कल है। मनिहौ ना तू। हम जाबे काल स्कूल। और जो वैसे ना जाए देबो तो हम गाय वाय खोल हाँक देब तो के चला जाबे स्कूल, ई जान लियो। तो सुध राखे वही दिना जस काड़न ना वही मेर काड़ब, गाय अगर बांध ही दिहो तो। तब ना जाई? हाँ, अरे काम देखो आपन, और एका घूमत हो, एका टाइम पाओ जब निराय डारो सब। जीव बहुत कचुआई दिहो तू हमार, ना स्कूल जाए देत है, और हम अब तक कहाँ से कहाँ रही, लेकिन तब ये बस यही खेती पाती में हमें बजाए, अरे बजाए तू मारे। बहुत अगर जाते हो जौन जानी तो है। हमार सपना रहा कि हम फौजी में भर्ती हुई। फौज में है? हाँ, लेकिन तो तू यहाँ खाली हमसे घास ही निरवाओ, गाय चरवाओ। अरे फौज में बहुत मेहनत लागत है। तब मेहनत हम करी नहीं है। वो तो करत है जौन हम देखे तो है, बहुत मेहनत करत है जौन। जाई थे चरवाओ गाय और का। जाओ का खोल दे वहीं अपना चरा। यह है कि हवे सारी जिंदगी हमहू से तिर गाय चरवाओ। गाय चराओ चराओ हालत खराब है, घर से हम यहाँ झंडो ले आए हैं, अब 26 जनवरी में तो जाए नहीं दिहिन ही स्कूल, अब जाई थे ये झंडा साथे लिहा हन। और हियाँ 26 जनवरी मंगइबे, गाय चराइब, हियाँ 26 जनवरी मनइबे। ऐसे झंडा उंडा कहूँ गाड़ी, यही फिर झंडवा गाड़ी। जय हिंद। जन गण मन अधिनायक जय है भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाए तव जय गाथा। जन गण मंगल दायक जय है, भारत भाग्य विधाता। जय है, जय है, जय है, जय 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 जय। भारत माता की जय। अब जाइत है गाय चराइब। अब वह लियो हम एम्हन बाझा रहे, गइवे कहूँ भाग गए। कैसे गए गइवा? आज मारी उडारी। गइवो हमार कहूँ भाग गए दादा। कहाँ है गइवा हमार? हम मार डारा जाओ घरेव कहिए हुआ झंडा ऊंचा करत रहे हो कि तू गाय चरावत रहे हो। आज हम मारी उडारा जाबे। बहुत घास ही है। गइवा कहाँ हो रे? हे भैया, वैसे हमार गाय है? नहीं है? करिया करिया है। हेर दो ना हम घरे यार, मार डारा जाबे आज। वैसे होए तो बताए देव। हम्मै खेतियो महन। आओ, आओ, आओ। चारों तरफ देख कर। क्लियर है? क्लियर है। यार गइवा इधरिए कहूँ आए है, पता नहीं कहाँ है। कहूँ मनई बोलत जानो जंगलवा में। इस मैप के हिसाब से कुछ और है आगे का कुछ प्लान? आगे का प्लान यही है कि तुमको सीधा एंटर करना है। भारत माता की जय। आज का प्लान तो पक्का है, यहाँ उड़ा देना है आज। हाँ, हाँ, सीधा ब्लास्ट करना है और कम से कम पाँच जगह ब्लास्ट होना चाहिए। ठीक, ठीक। हाँ। तीन जगह तो हम ही कर देंगे वहाँ। हाँ, दो और बहुत सावधानी से। अरे, कोई छोटा मोटा आदमी मिल जाएगा तो उसे भी निपटा देंगे। हाँ, तो पूरा ऐसा ब्लास्ट करो कि एकदम धुआं धुआं हो जाए सब। इनहू जनिहे कौनो चरवाहा आज मिला है पाले, चाहे जय होई चाहे विजय, ये बम लगइहैं, इनके तो आज हम हड्डी बूक देबे। ये भाई जानत का है, ये खाली आर्मी वाले लड़ाई जानत हैं, किसान कुछ नाई करे जानत हैं। आज देखो, जय बजरंग बली, जय बजरंग बली। चलो उठो, उठो। रुकिए, का भैया, ई कहाँ रहत हो? कौन हो तुम? ई का करत हो? ई बम वम कहाँ लिहा जात? अरे कौन आ गया ऐसे? देखो, पकड़ो नहीं, मिशन फेल हो जाएगा हमारा। मिशन उशन ना फेल हो जाए तू सबे। क्या करें, इसको मारें? का मरबो? मरबो तू? खाली उन्हें का जानत हो कि खाली मिलिट्री वाले लड़ाई जानत हो? इनका कहाँ उड़ाए की जरूरत है? देखो हमें उड़ाई दो। इनका उड़ाए के भाई, उड़ाई दो। उड़ाई दो। उड़ाए के भाई, उसी। पकड़ो, पकड़ो इनको, पकड़ो, पकड़ो। एक गया, एक गया। इसको पकड़ो, पकड़ो, एक गया, एक गया, उसको मारो, मारो, मारो। हमला करो, पीछे से हमला करो, हमला करो, पीछे से। हमला करो, हमला करो, हमला करो, हमला करो। लत है उसके बाद। बहुत बना हो। तू पकड़ो, उसे बहुत बना। इसकी खातिर कसम है, हम तो अपना शीश कटा देंगे, अपना शीश कटा देंगे। जितना भी इस जिस्म में बाकी, सारा लहू बहा देंगे, सारा लहू बहा देंगे। आधा घायल ना है, तुका सबका अब्बे सबका लिहा जाई। हम तो अपना जाबे करब, लेकिन तुका सबका लइके जाब। अपनी धरती के आगे हम सारा गगन झुका देंगे, सारा गगन झुका देंगे। ईमान तिरंगा है। ये बम भी ऑन हो गया है, अभी बज जाएगा।